वो खूनी थी बप्पे। चुआ जात है दूसरे के मेहरारू देख लीन। आपन मेहरारू चाहे दूध घती उज्जर उज्जर हुए, एकदम परी लागत हुए, लेकिन उ नाई नीक लागी। और दूसरे के मेहरारू देख लें तो लार चुए लागी। हाँ, दूसरे के मेहरारू चाहे करिया हुए, एकदम भुजंग हुए, रात में टार्च बार के हेरे के परे तो बहुत नीक लागी, सबसे सुंदर और सुशील। लेकिन खुद के मेहरारू खाली 2 साल तक नीक लागत ही। हाँ, नवा नवा जब शादी तय हुई तो चुआ जइहें, 8-8 घंटा बतुइहें, "जानू, हम तुका कब्बो न छोड़ब, रानी बनाए के रखबे।" और हियाँ लेके आवत हैं, 2 साल के बाद में खेते में भिड़ाई देहें, गन्ना छोलोइहें दोपहरिया दोपहरिया। हाँ, बियाह जब तय हुई तो कहे, "हमरे घर में कोनो काम धंधा के टेंशन ना लिहो, सब मजूर लोग करत हैं।" और 2 साल के बाद सारा मजूरवे नाश हो जात हैं, पता नहीं कहाँ चला जात हैं। सारा दिन बर्तन मजोई नाई कि दोपहरिया में 1 मिनट वलर जाई। भैया लोग, आप लोग का हंसावे करते हम कुछ भी कह सकी थे। तो आप लोग हाथ जोड़ के विनती है कि आप लोग सपोर्ट करो, लाइक करो, कमेंट करो।